हमार दिला जौन है, धकर धकर करत है, जैसे डीजे बाजे। हेलो भैया। ना भैया, आप लोग रखे रहो, आप लोग से नाहीं मांगी थे। अब भगवान है हमार कृपा करिहैं। कुकुरे कौरा दियो बलाई के तो वे नाहीं लेते। अरे, अब उन्हें कहाँ फुर्सत रहा, यही शायद बरखा चलत है, उनके काम अलग ही जोरान है यार। बताओ भैया, इतना दिन से हम मंदिर जाए थे, भगवान हमार कौनो सुनते ना है। जितना गरीब लोग हैं उन्हें और गरीबे बनाए देते हैं, और जितना अमीर लोग हैं उन्हें और अमीरे बनाए देते हैं। और हमें देखो, बनियाई और मुर्दखान लुंगी पहन के घूमी थे, हमरे ऊपर कौनो दया दृष्टि बनौते ना है भगवान। ऐसन कौन पाप हो गया हमसे जौन भगवान हमार सुनते ना है? आज चली थे मंदिर, आज तो भगवान का मनाए तब्बे छोड़बे। आज फैसला होइके रही, आज चाहे भगवान मान जाए, चाहे आज माथा पटक के आपन जान दे दिया। वह मंदिर आए गए, भगवान से चली प्रार्थना करी अब। हे भगवान, आपके सेवक हुई, आपसे आग्रह करी थे, अब जौन कुछ चाहिए, आपे हाथे से चाहिए, अब दूसरे हाथे से तो नाहीं ले सकित है। कौनो कृपा करो भगवान, नहीं तो अपन प्राण त्यागे देते ही। बताओ यार, आधा घंटा होइ गए बैठे, मालिक अबहीं अइबे नाहीं किहे, पता नाहीं कहाँ रहि गए यार। इनहू के लीला अपरंपार है। हैं, पूजा करे चला जइहे। का बे भैया? अरे, हम वही कहत रहन कि देर होत है, मलकिन कहूँ गुस्साए ना जाए। अरे भैया, अब जाना तो परसदवा चढ़ायन, जैसे आयन कोनो जूतवा निकालेन ना, हाँ, हाँ। और एक ठो वहीं बानर उठाए लेके जूतवा हमार। कौनो मेर छोड़ाए के तब पहिन के आयन है। अरे तो ठीक है। अरे मालिक, कौनो दुखियारा लागत है, दुख से बहुत मारा है। नहीं, नहीं, सही कहत हो। अरे मालिक, मुड़वा उड़वा पटके डारत है, लागत है बहुत बड़ा दुख है एकरे पास। हमहू के लागत है भैया, एकर दुख देख के हमरे आँख से आंसू आइ गए भैया। अरे मालिक, तोहरे आँख से आंसू आइ गए, हमार दिला जौन है, धकर धकर करत है जैसे डीजे बाजे। तब चलो भैया, एकर कल्याण कई दीन जाए। कल्याण का कई दीबो मालिक, अब्बे हम सुने हन प्रार्थना करत रहा, कहत है कि हम दूसरे के हाथे से लेते नाहीं हन, एका कौनो दूसरे तरीका से ना दिए के परी धन दौलत कि एके दुख जौन है कट जाए। तब एक काम करो, हमें कुछ रुपया पैसा दे दी, जाओ दे आओ। बस लेबे ना करी, अब्बे चाहे चलो अजमाए लियो, समझो? अब मुड़वा पटकत है, चलो नहीं फूट उट ना जाए कहूँ, चलो बचावा जाए। चलो, चलो, चलो। आओ चलो देखी। आओ मालिक समझाओ एका। अरे भैया, का तकलीफ है भैया? अरे भैया, मुड़वा फोरे डारत हो, इधरिया बैठो। का समस्या है तुमका? भगवान हमार कुछ सुनते ही ना है। अरे बौड़हा भयो, बस भगवान सुनिहैं? भगवान जेका दियत हैं, छप्पर फाड़ के दियत हैं, और तोहार दुख सुन लिहिन, जान लियो। ई बताओ, कहियो लोबान अगियार दिहो? रोज देत है भैया। मालिक। हाँ। भगवान का करे इतना पैसा कौड़ी दिया है, दियो कुछ एका, एका गरीबी दूर करो। नहीं, नहीं, सही कहा, तो हम जाना तो सबके मदद करीत है। बिल्कुल दियो तुरंत एका निकाल के। हेलो भैया। ना भैया, आप लोग रखे रहो, आप लोग से नहीं मांगी थे। अब भगवान है हमार कृपा करिहैं। अरे तब जा, भगवान तो कृपा करबे करिहैं, भगवान के लीला अपरंपार है। चलो, जब भगवान के भरोसे हो तो कौनो मेर के बेड़ा पार होबे करी। निकलो भैया। निकलो भैया। बहुत बड़ा भैया भक्त लागत है हमें। अरे भगवान के ऊपर इतना भरोसा किया है, बताओ, दिया जात रहा पैसा लिहिस नाय। वही तो हम कहेन कुछ 1000-500 दे दिए हो, कल्याण होइ जाए। बहुत ज्यादा गरीब देखात रहा, लेकिन अब जब ओका लेही के ना है तब का कह सका जात है? तब कोनो दूसर जुगाड़ लगाओ। अब जुगाड़ यह है कि रास्ता में यहाँ गवा है और हमरे चलो लुकाए के कहूँ पैसा कौड़ी धई दिया जाए, अपन धन दौलत पाई जाई तो वो कुछ कल्याण होइ जाए, वो कही जाई गरीब आदमी खाई पी कुछ। नाय, नाय, वहू के दिन कट जाई कौनो मेर। चलो, चला जाए, चलो। और का बताई? नाय, नाय, चलो। कौनो दूसर तरीका नाय है एकरे अलावा। और हमें कौनो तरीका नाय देखा, सही कहा था। आओ यार मालिक, यह रास्ता आवत है वो। मोड़ो पहुँच गा। अरे बिल्कुल आए गए एकदम। लाओ पैसा ही बीचों बीच सड़क पे यहाँ रखो कि देख लिए। कई रुपया रख दी? अरे अब कम से कम 10-20 हजार रखो कि ओकर दुख दूर होइ जाए। नाय, नाय, सही कहा, तो गरीब बहुत बड़ा देखात है वो। बहुत बड़ा गरीब है। हलो, रख दियो अपने हाथ से, लियो 50,000 रख दियो। कुछ दिन तो चली, बाल बच्चे हैं। अरे लड़के वाले चुन्नू मुन्नू होइहैं, अब कौनो मेर के अगर ना ओका देबो तो वो भीख मांगत रहे, ओकरे बाद में यहाँ कुछ खाए ठीक ना। अब देख रहे हो, दियत रहेन तब का कहते हैं, भिखारी थोड़ो ना। लेते ही नहीं रहा। भरोसा किया ना भगवान के ऊपर। नाय, नाय, सही कहा, तो रख दियो। आवत है, चलो, चलो, उधर चलो। यार, लुकाओ। यार, हमरे एक बात समझ में ना आवत है, अन्हरवन के देखात ना है, तब्बो कैसे चलत हैं? ला, हमहूँ आज अन्हर बन के देखी, तो ये चल पाइत है। चल तो लीत है यार, कौनो दिक्कत ना है। मने देखत हो, बताओ, वादे पैसा धरा रहा, सार आँख मून के चला गा। एकर करमवे फाट है भैया, का बताई? जैसे कहा है, कुकुरे कौरा दियो बलाई के, तो वही नाहीं लेते। अरे, अब उन्हें कहाँ फुर्सत रहा, यही शायद बरखा चलत है, उनके काम अलग ही जोरान है यार। का बताई भैया? कुकुर के तुलना ना करो यार, ई शोभा नाहीं देत है, बहुत बड़ा भक्त है ई। नाहीं ना, सही कहा था। एक काम करो। हाँ। कौनो दूसर तरकीब से एकरे लगे पहुँचाओ धन। अब कौने तरकीब से पहुँचावा जाए? अब चलो आगे, ऐसे कान लाओ। समझ गए? नहीं, नहीं, सही कहा थो, सही कहा थो। चलो। कहाँ रहि गए कटफोरवा, वहीं तक नाहीं पहुँचा। कटफोरवा? का हुआ? अरे आओ जल्दी। अरे का मालिक चिल्लात हो, मने भैंसी के तबीला में यहाँ रखा रहा है, का हेर के लाए नहीं? अब जवन कुछ करे के जल्दी करो, नहीं आवत है पीछे, जानत हो ओकर दुख देख के हमरे सबर नाहीं होत है। आओ, आओ, आओ। अब एक काम करो। हाँ, पैसवा तू ही दिया रहे। पैसा हम दिया रहे? तब के का दिया रहे? हाँ, हाँ, है, है, ठीक करो। अब जवन करे के जल्दी कर भैया। अरे यार, रुको मालिक, पैसवा निकाले दियो। अरे, ई कहाँ रखा तो पैसवा? अरे, नाहीं जानत हो, बड़ा एक चड्ढा सिलवा लेने कि पैसवा कहूँ गिर ना जाए। अच्छा। आओ, बैठो। ई बताओ। हाँ। यही ऊपर ऐसे रख दिया जाए कि एका मून दिया जाए? नहीं, नहीं, मून के रखो। अच्छा, सही कहो। काहे से तबैनवा रखा गया, लेकिन तबो नहीं देख पाइस। अब ये से मूना रही, तो आए तो टकरावे करी। हाँ, ई बात सही कहो। चलो, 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 लुकाई चलो। लुकाई, लुकाई। आवत। उधर, उधर चलो। आओ, आओ, इधर आओ। उधर चलो। बताओ दादा, नवरात नकचान ना कि पहले टोना टटका हुए लाग। एका नागी ना भैया, नहीं तो पता नहीं कौन चुड़ैल उड़ैल के करवाए हुई हैं, तो हम तो बिलाए जाए। ये क्या? अरे अब का बताई यार, बताओ। एकरे करम में नाई लिखा है। लिखा है यार, कौनो दूसर तरकीब लगावे परी। बताओ, देखबे नाई किहिस यार, टोना टोटका समझ लिहिस। का बताई भैया, का कवन मेर हम दी? आओ दूसर दिमाग बताई यार, लेहे कैसे ना इन्हें दई के माना जाई आज यार। चलो। समझ गए? नहीं, नहीं, सही कहा तो। चलो यार, देखिए अब अंतिम है। नहीं, नहीं, अंतिम है, ओकरे बाद चल दिन जाई घरे। ठीक। लेहे या ना लेहे। सही कहो। अरे यार भैया, बड़ी तेज लागे पेशाब, ला तनी के आई पहले। बहुत थक गयन भैया चलत चलत, लाओ आराम के ली। कौनो खोद गया है, छोड़े है। वाह, कौनो पेशाब करत है, वही खोए लागत है। ए भैया, हे! हाँ, हाँ। अरे बेगिया अपन लिहा जाओ। अरे भैया, हम बेग लइबे नहीं केन, तो बेगिया कहाँ लिया जाई? अरे बेगिया तोहरे हुआ है। नहीं भैया, हमार ना हुआ है। अरे भैया, हम देखे ना, ई तोहरे हुआ। अरे भैया, हमार ना हुआ, कही थन। नहीं, तोहरे हुआ भैया। अरे बाबू, गड़वा का गिर जाई, ना हुआ हमार। अरे, ई तोहरे हुआ भैया, लिहा जाओ। ना हुआ भैया। लिहा जाओ भैया, तोहरे हुआ। ना हुआ भैया। अरे, लिहा जाओ भैया। ला भैया, इतना चिरौरी कर तो लिए जाए। चलिए भैया, हमें देखो, फिर नाई लई पाइस यार। बताए ना, एकर नसीब में उहे गोड़े लिखा है। गोड़े देखा सारे के यहाँ मराई थे, एक चक्कर में यहाँ 2-3 घंटा होई गए, हमरे सब लागन यार, चलो भागो घरे चलिए। चलो, चलो। अरे मलकिन कहूँ जान पइहैं कि यही मेर के काम करत है तो कटबो करिहैं तुम। नहीं, नहीं, सही कहा, तो बतायो ना घरा।